उफ, उफ। ए अम्मा, घर मा चीनी नाई है, घर मा अदरक, लवंग, इलायची आ काली मिर्च नाई है, ई कवन मेर चाय बनवाए हुआ है, कवन मेर चाय बनवाए हुआ है? ए, थू। यही मेर का चाय पकौड़ी बनत है, ऐसन चाय पकौड़ी तो हम जिंदगी में नाई खान। इतना फीका, ना कौनो स्वाद, छी, जान परत है कि उल्टी होइ जाई, तिनची भर मुँह मा गए। अरे बिटिया, जवन आगे आया है तवन खाई लियो। अब का करी, जब ओकरे कौनो ढंगे सहूर नाई बाटे बनावे का, जवन ढंग गुन बा तवन बनाए के दई दी, खाई लियो, पी लियो। यही मेर का खाए पिए का दिए के बा, तो हमें का करे बलाई लिहो, का करे बलाई लिहो? हम अपने ससुररिया में ठीक रहन, मेर मेर का खाए पिए के मिलत रहा, फल फ्रूट रोज, काजू बादाम रोज, चाहे 1-1 किलो फाँको काजू बादाम, चाहे 2-2 किलो। आवै दियो, आवै दियो, अन्हे छुलाचन का, वह झोंटा पकड़ के बनाइब हम। हाँ, यही मेर का बना, तू तो बहिनी चीखियो, हम तो चिखबे नाई किहन, अब हिम्मतिये नाई होत है कि मुँह मा डार ली, जब बिना स्वाद का कुल बनाए ही। करम मोरी फुटही, हाय दैया दैया, करम मोरी फुटही। नैहर मा रह्यो रानी, हाँ बड़की महारानी, ससुर में नौकरानी, हाय दैया दैया, करम मोरी फुटही, हाय दैया दैया। सास मिली फटही, ननद झिरे कुटही, पियवा रंग बदलू, हाय दैया दैया, पियवा दर बदलू। ई के हुए, के हुए गावत है इतना बढ़िया? अनही महारानी होइहैं। करम मोरी फुटही, हाय दैया दैया। ए अम्मा, चहवा पनिया अभी ना पीबे। अच्छा पिया, ई बताई दे कि काव बनी, जन बताई दे तवन खनवा बनाए डारी हम। काव, काव ढंग सहूर बाटे तोहरे कि जन हम तुहे कहि दी बनावे का? इहे चाह पकौड़ा बनाए का लाई हुए, रच दिहे हो, कौनो सवादे नाई। कवन ढंग गुन सीख के आयो, कौन चीज तहार माई सिखाई दी है तुमका? अरे अम्मा, हम तो अपने जान नीका बनायन है, महकत तो रहा, स्वाद तो है अम्मा, इलायची डारे हन, अदरक डारे हन, काली मिर्च डारे हन, सब कुछ डारे हन चायवा मा। बोल अम्मा, बोल और बोल, ना ये सुधरिया ना, अम्मा कौनो चीज का स्वाद नहीं है, बोल। अच्छा, कुल डारे हो, तो कहाँ चला गवा, कहाँ चला गवा? अच्छा, अम्मा, हो सकत है तहार तबीयत खराब हुए, मुँह घबराइन आवत हुए, बुखार अखार हुए, वही स्वाद नाई पता चलत। अच्छा, जाए दे अम्मा, हम दूसर चाय बनाई दे बाद में। बताओ, खाना में काव बनाई? गलती हो गई, चाय पकौड़ा खातिर सॉरी, माफ कर दियो। चला ठीक बा, एक दाई तो माफ कर दीत है। अब खाना में बनाए डारो काव, सुन लियो ध्यान से, एक पौआ दाल बाटे, 2 दिन भरे के बाटे, हाँ, चार जून चली, वही एक पाव दाल में चार जून बनाओ, चार हिस्सा कइ लियो, एक हिस्सा डारी दियो। हाँ, एक गांठ हरदी मा फोर लियो, चार टुकड़ा कइ दियो। हाँ, 2 रोज चली। एक गांठ हरदी 2 दिन चले के चाही, कान खोल के सुन लियो। एक पसरा धनिया वहीं रखा बाटे दसवा पर यहाँ, ओका उठाई लियो। आ 2 रोज या 4 रोज धनिया चली जाई। पौआ भरे आलू धरा बाटे, भरी का कराही सब्जी बनावत है, 2 रोज उहो चली। एका जाने रहो, हाँ, हमारे बिटिया पातर दाल नाई खाती, एका तू जाने रहो, गाढ़े दाल चाही, गाढ़े दाल। अरे अम्मा, एक पौआ दाल मा चार जून गाढ़े दाल हम कैसे बनाइब? जबान लड़ावत हो तू, हैं? जबान लड़ावत हो अम्मा से। आवे दो भैया का, आवे दो, देखा हम नाई चुगली करित है, तू अच्छा का कुटवाइब, अच्छा का कुटवाइब तू है। हम कह दियब कि भैया रे, हमहू से और अम्मा से ये बहस किहे रही, जवाब सवाल करत ही। हाँ? ठीक है, नाई करब सवाल जवाब। नाप तौल का सीधा पानी, हरदी, मसाला, तेल सब कुछ दिए थी। कहिए कि खाली दुई ढक्कन करू के तेल डाढ़ा डारू, खाली दुई ढक्कन। आठ परिवार का खाना दुई ढक्कन तेल में हम कैसे बनाई? गनुएर बनाई तब नीक बने। उन्हों बाटे नहीं लोग का कहा मानत है। झूठा कह दिया कि लड़त रही हमसे तो कुछ हमसे नहीं पूछिए, हमें मारे लगी है। ना बनाइब कुछ तो मारी जाब, बनाइब तेल मसाला कम रही, नीक ना बनी तो मारी जाब। हे भगवान, का करी अब? ठीक बाटे, चली थी। ए बिटिया, रह दे का खा पी ना, रख दे ही, ई रख दे। अइहें तो लेके जइहें, मजिहें धइहें। आ चली हमहू तू चल। हाँ, चल माई। जीजी, हमरे सलोनिया के पापा इतना मस्त साड़ी पहुंचा दीनी ना कि राम जाने से देख लिया चकचोन्ही लाग जात है, इतना चमकदार है। सितरवा महन ना जीजी, ऐसे झिलमिल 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 करत बाटे। कहियो पहिनब तब देखियो कितना मस्त साड़ी है। बड़की जिज्जी बिना निभात नाई, बाकी नाई कहियो कि हाँ लाओ तो बड़की जिज्जी खातिर मंगाई दी वही माँ का सड़िया, अपना चमकबो, हम ये कुल पहिने रहब, हैं नहीं तो। या हमार जिज्जी, कौनो डर नाई है हमका कि सास के नंद का डर हुए, हम मंगाई दियब। अब अपने मन के मलकिन हैं जिज्जी हो। चाहे दिना भर में दुई साड़ी पहिनी रंग बदली, आ चाहे चार ठो पहिनी रंग बदली। हाँ, हम कचाई गए नहाए घर से, तब्बे बाँट लिहन जिज्जी हो। कैसे कहत हो बहिनी, उहे हलिया तो हमरे सिरे रहा। हम का करब, का करब, हम दमने अम्मा का बाबूजी का सब बोला करती, वह सब का ले जन का, हम एक कह लिया सब। अरे, ई का बा छुटकी, काहे रोवत है? का बताई ए जिज्जी, ए घर में हमार बड़ी सास होता है। सास नंद हमें रहे नाई देवे ही। हमें लागत है निकल जाए पर ये घर से। ना पता उनका सीधा पानी दिए। आठ परिवार का खर्चा। एक पौआ दाल में चार जून। कवन मेर का हम बनाई? अब वो गाढ़ी दाल चाही। अब बताओ जिज्जी, हमरे तो इतना गुण नाई है कि एक पौआ दाल में चार जून बनाई और गाढ़ी रहे। ना रो ए बहिनी, ना रो। जौन तोहरे ऊपर बीता था ना, ये हमरन के ऊपर बीत चुका है। बहुत जियरा जर गए, रुआवा रुआवा जर गए, तब आज बाँट के ऐलान होइ गया है। जानू, तो अपने मन का मलकिन बनल, चाहे एक टाइम खाई, चाहे चार टाइम खाई, केउ कहवार नाई बाटे। बात तो एक ई बाटे कि तहार मनसेधू अबही कमात नाई, हमरन का मनसेधू नाई कमात रहे, तो हमरे लोग कैसे सांसत रहा। अब बहिनी निबाह कौनो मेर का, का करबू? अब हमरे लोग कुछ मदद कइ दी छुटकी का, त अब बुढ़िया जान पाई त हजार हजार गारी दी, नहीं रे ललकी? हाँ, हाँ, जिज्जी, वैसे है ही है। ए दुलहिन, दुलहिन, होई गा खबवा हो, आई थई। अब देखा जिज्जी, इतना हाली से हम कौन मेर खाना बनाई दी? अब ये पूछ के उता हन, जब तो हाक लगा दी, चार चीज बना के इतना हाली कौन? अब चाहे कि तो दाल भात हाली से बनाई दी, दलिया तो ना आन जाए, चौरा हाली से बनाई दी। चलो बहिनी, भागो ऐसे, भागो। ए ललकी, भाग यहाँ से, नहीं तो बुढ़िया कही कि ये लोग सिखावत है हमरे छोटकी का। बनी गा हो महारानी, बनी गा खबवा? हाँ अम्मा, दाल भात बना ढारन है। हमरे बिटिया के मारे भूखी के लाग है, अबहीं तू खाली दाल भात बनायो। अच्छा, एक काम करो, हमार गोड़ बहुत तेज पिरात है, तू जो हमार गोड़ दबाओ तो। कवन मेर दबावत हो? तोरे हाथ में दम नाई है, जांगर नाई लागत है, तहार माई दूध उध नाई पियाई रहा, का लागत बाटे? अम्मा हो, जौन जांगर है तो लगाए तो है, दबाए तो है। अब बतिया बात पर हमरे अम्मा बाबूजी तक काहे चढ़ जाते हो, हमरे नैहर तक काहे पहुँच जाते हो? दिया खाए अम्मा, दिया खाए, फिर जबान लड़ाई तो से है, इनका तो मुँह तुरुआवे के पड़ी। काहे ना चढ़ जाई, काहे ना चढ़ जाई? आखिर वही घर से तो आयो है, दम ढकार नाई बाटे, आ? जवन मेर गोड़ दबावती, जंगरे नाई लागत। जा, जा भागे से बिटिया खातिर हमरे खाब लेके आओ। आओ हाँ, ए अम्मा, अब खनवा लावा तो ओकरे बाद में कह दे ना, कह दे कि हमार कपड़ा छाँटी डारे है। जान तू, कल यहाँ जान छाँटे रही, सफान नाई है, पता नाई सान सान गन्हात बाटे, नीक नाई छाँटी है, मैलान मैलान बाटे। ठीक बाटे बिटिया, आवे जब बा कह देता है, हमरे कहे का, जन काम करावे के हुए, तन तुहू कह सकत हो। हाँ, तुहू कह सकत हो, हमारी बिटिया हुआ तू। ले अम्मा, दाल भात बना लियो, खाओ। यह दाल भात बनाए के धई दिस, न चोखा, न चटनी, न अचार, गलका सिरका कुछ भी नहीं। कैसे खाई हमार बिटिया? ए अम्मा, ला खाई ली, हम बहुत तेज से भूख लाग है। ले बहिनी, ले खाई लियो। ई खाली तू दाल भात लेके आई है, आ तरकरिया आ रोटिया के बनाई? तहार अम्मा बनाई है, आ? आ पनिया के लेके आई? तहार बप्पा लेके आई है? ए बच्ची, अब एक पाव दाल में हम चार जून बना के से बढ़िया हम कहें दुइये जून बनाई ली, तो एक जून दाल चाउर बनाई ली। अब आलू ये हिसाब से रहा तो हम कहें कि एक जून रोटी सब्जी बनाई ली। अब माने अम्मा का बतिया तू काट देबू? अम्मा के जबनिया काट देबू तू? जौन अम्मा कही जौन तू बनाओगा कि अपने मर्जी से मलकाना चलावा चाहत हू? खाली दाल या भात हम नाई खा पाई थी, दाल भात हमरे अटकत है, जाने कि नाई? आई कौनो स्वादो नाई देखात बाटे ये महा। हाँ, ना महकै दाल ही, ना कुछ, ना छौंका बघारा लागे, ना कुछ भी। त ए बहिनी, बात बात पर त हमरे माई दादा ले चढ़त हू, आ तहार माई दादा कौन नीक करम करत है, अब हमसे बिल्कुल नाहीं बर्दाश्त है। हाँ, बहुत जबान तहार चले लाग है, कतरनी अस कतर कतर किहे रहत हो। का कतरनी अस चलाइत है? तोहरे महतारी धिया कुछ भी कहा तो हम सुनी, खाली सुन ली, सुन ली, बोली कुछ भी ना। हे, हे, हे महारानी, तू हमरे बिटिया से कैसे सवाल जवाब कर सकत हू? तहरे लोग कहा हम सुनी, अब ना सुनबे ना सहबे। हाँ, तहार पुतवा जौन बाटे, इतना निकम्मा नालायक है, वही के जाति हम सहित ही, नाहीं तो हम सहित ना। जैसे हमरे दोनों जेठनिया बाँट के अलान होइ गई है, वैसे हमहू बाँट लेत, लेकिन ऐसे रह जाई तो हमहू ना सहब, हमहू बाँट के अलग होइ जाब। हम जानित ही, जब हमरे आमदनी कमाई नाहीं है, तब हे अम्मा, हम रोज रोज आम नाहीं खाब, आम खाए के पता निकलत है, सब कहत है, हम रोज रोज आम नाहीं खाब। हम कहन ना कि पापा कह दे जिलेबी लावे, जिलेबी ना मंगाई, रोज मीठ मीठ आम खवावत हैं गर्मी मइहाँ। तू अपने बाप से कम नाहीं हो, बल्कि एक जवा ज्यादा ही हो। वनहू है कौनो चीज बनाई दे दे, एका ना खाब, ओका कहन ना, ओका नाहीं बनायो, ओका बनाई दे दियो तो ओका नाहीं खाब, ओका कहन ना, ओका नाहीं बनायो। वह पानी तोहरे चढ़ा है। अरे तो ये मटकी, जब अम्मा नाहीं खाता तो ना खाए दे। सही बात है, अभी पानी नहीं बरसा नाहीं, बढ़िया ठंडा नाहीं, और गरम आम खाए का गर्मी में यहाँ पाका तो निकरबे करी। तू हूँ बाटे बूढ़ा, लड़के कौनो चीज जिदिया, कौनो चीज सामने है ओका ना खाए, तो ओका समझावे के चाही, तो तू और बढ़ावा दे दे। अरे जिलेबी मांगती, कहाँ जुरता हम जलेबी पाई जाई? आ? गए इनके बाप ड्यूटी पर, ड्यूटी पर गए, बैठे थका हारा, ओलर दी है। कैसे कहब जुरता है कि जाओ जिलेबी लाई दो, तहार रानी महारानी मांगत ही। ना खाबा, हम ना खाबा। ये हमला कहते बहाई दी। खाब तो हम जिलेबी खाब, खाब तो हम जिलेबी खाब, नहीं तो ना खाब। और वो जिलेबी में अमरती खाब, अमरती। जीजी, आ बड़की जीजी। हाँ, हाँ, दखिनहवा, का हुआ है? कहो जीजी, हमरे कौनो चीज आवत है भार भदूर का, तो हम तुरंते तोहरे लगे पहुँचाइ देत है। आ तोहरे कौनो चीज 5 किलो, 7 किलो, 10 किलो आ जाए, तो तू कुल हजम कर जात हो जीजी। इहो नाहीं कहते कि हाँ, दरान जेठान ही त लाओ, एक एक दो दो टुकड़ा, ढेर नाहीं तो दुइये दो पीस बाँट दी। कैसे अकेले कुल हजम कर लेती जीजी? हमसे तो अकेले हजम ना हुए। हम बाँट दीत है सबका, सास हुए चाहे देवरान जेठान हो, चाहे लड़के बच्चे हुए, चाहे एक एक अंगूर का तूर तूर का बाँटी, बाकी दे दीत है सबका। ये बहिनी, काव तू हम्मे दई दिहु, आ मान लियो दई दिहु, तो हमरे कवन चीज आवा भर भदूर के कि हम तुहका नाई दिहन, आ कुलिया खाए लिहन। हम तो कुछ भी नाई जानी। त ये आम हुए हमरे नैहर से एक बोरा आए रहा परसों, तो एक टोकरी पहुँचाई दिया रहन, तो जौन रहा तौन पहुँचाई दिया ना। अब कवन चीज हमरे बाटे, ये रखा बाटे बचा खुचा आम, ये खाई लियो, और का करी? ये हमारे जीजी, आम हमरहू छिछिया लेदर भा बाटे, हमरे नैहरे से आवा बाटे दुइ बोरा आम पकनारी। जानियो, कलिया बड़े जने जौन चीजिया लेके आए हैं, वो महान से हम, हमार लड़कवा देखिस रहा, कैसे हमार बड़के बप्पा लेहा जात है, हेम्मी दवाई दे, हेम्मी दवाई दे, तो हम नाई बहिनी रोकेन, लेके चला आए घरे, तो हम कहन जाए दो, जब जीजी से घर से ले आई बा, तो जीजी दे दियो। कवन चीज हम दे दी रे, कवन चीज दे? तेरे बड़े जने कौनो चीज नाई लाए है। जा हमार बड़की जीजी, ना दिया को ना दिया, बाकी इतना झूठ ना बोलो। हाँ, कल यहाँ बड़े जने लाए हैं, 5 किलो मिर्ची लाए हैं, पन्नी में पैक करके 5 किलो। अरे रे मोरी मैया, 5 किलो मारती, आ कुले मटकी खाए ले से दादा, एकर पेटवो न झरा। ई खवैया बेरी, एक्को टुका, एक्को छत्ता हम्मे न दिहिस। हाँ, देखा, लेके आए पापा, मटकी की, मैं कुल खा ली, मैं कुल खा ली, हमें तीन चार बनाए दे, तब तो हमरे जिलेबिया का, माँ क्या आवत रहा तब मांगे ना जिलेबिया। ओहो, का होई गहा घरा भरे का? ये कहत ही महक आवा, वो कहत ही जिलेबी देखेन 5 किलो। हमें लागत है ना कि कुलिन घरे यक्का ही सपना देखे है कि 5 किलो जिलेबी अमेरती। ए जीजी, ना देख हुआ तू ना दियो, बाकी इतना झूठ ना बोलो। जौन चीज हम आँखी देखे ना, तौने तू बहाना मारत हो। चलो कौनो बात नहीं, भले लड़का हमार रोत है, जाए तो हम मनाई लेब, मनाई लेब, अब दे देब का 10-20 रुपया कि जब भैया ले आओ नहीं 50 रुपया लागी, जाए ले आई खाई लिया का। जब हम देखेन तब हम बताए थे कि हाँ बड़े जने लाए हैं मिर्ची 5 किलो, लेकिन हजम किहू तो ठीक है। अरे बहिनी, दखिनहवा कहत ही जौन बतिया सही तो ना है, हाँ? पूछी हम झिनकुआ के बप्पा से, आवे दियो, आवे दियो, पूछे बिना हम रहब ना। हमका लागत है कि बड़े जने का तनख्वाहवा बढ़ी गा है, बढ़ी। जब कामे से लौटत है, जब कुछ ना कुछ लेके आवत है, लेकिन जीजी, तारे कुछ नहीं, कुछ नहीं फदिलात। का रे दखिनहवा, एक दो चीज का हुआ तो मान ली कि मोटकी चरुआ खाए लिहिस। अब तू कहत हो कि कामे से आवत है, रोज कुछ ना कुछ लेके आवत है, कुछ ना कुछ, हाथ खाली नाहीं रहत। हम दुहरिए के बैठी रहित है, उ घरा में कौनो चीज लेके हलतै नाहीं, कौनो चीज लौतै नाहीं। त कैसे हम मान ली कुछ घराऊ लावत बाटे? हाँ? अरे रे मोरी मैया, वैसे हमरे दुआरिया कहीं आवत है, रोज हम देखी त ये समनवा लावत है, बड़े जने का करत है? ये जिज्जी, कुछ गड़बड़, कुछ गड़बड़ नहीं, बहुत गड़बड़। चलो, राज का पता लगावा जाए जिज्जी हो। ए मम्मी, हम जानित हई। का जानत हो, का जानत हो तू? ए मम्मी, अच्छा बगलिया काकी बाटी ना, उनके घर जब सखी बाटी हमरे नंदनी ना, त पापा लेके आवत हैं कुछ ना, त सबसे पहले नंदनी का दिया थी, नंदनी का ढेर कुल सामान नंदनी का दे दिया थी, त वही में से तीन चिभा हम्मा दे दिया थी। अब पापा कहा थी कि ले तीन चिभा खाई लिया, आ चुप मारे रहो, अपने मम्मी से ना बताओ और घरे ना बताओ। हम कई दिन वही टाफी, चाकलेट, बिस्कुट नंदनी खाती, और जौन बगलिया काकी ही ना, उन्हें कहती समोसा, टिकिया, चाट, चाउमीन लावत हिन जौने ना, जौने तिनची तिनची हमहू का दिए थिन, ढेर कुल काकी का दे दिए थिन। नहीं, नहीं, ऐसा ना हो सकत है, तू झूठ बोलत हो। ए मेर का झिनकुआ बप्पा नाई बाटे, जानो? लइहा तो अपने परिवार का कमा के खवाई है कि वहाँ टोला काटी का खवाई है? हाँ, मैं झूठ नाई बोले, सही बोले था। ए जीजी, चलो देखो, आए बड़े जने कहाँ है, का करत है? अरे मोरी मैया, ये कब आए, कब बोला रे, सोए गया, आज तो गोहराइबो नाई किहिन। रोज कहा रहे मटकी पानी ले आओ, प्यास लाग है। अरे हमारे जीजी, जहाँ दिहिन है सर सामान उतर के, वहीं पानी वानी पीन है जीजी, जुड़ान है, तब आए के सुआवत है। झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा। झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा। ना बोलव, ना बोलव, ना हिलव यार, यक्का इधर खड़ी रहो, खाली हम तहार सुरतिया निहारा करी, बस। अरे रे मोरी मैया, हमका इतना महात है हमरे झिनकुआ के बप्पा, सूता ही तब्बो सपना में हमें याद करत ही, गोहराई ता त कहते ना बोलव। हमें लागत बाटे ना कि सपना में हमन के निगहिया के सामने हई। ये जीजी, ई शब्द तोहरे लिए नाई है जीजी। अच्छा ये बता, तोका हमसे कोनो जलन है? जलन है लागत है ना? झिनकुआ के बप्पा हमें महा, हम झिनकुआ के बप्पा का महाई, तैसे तोका जलन हुआ था, हम जानित है। हमार बतिया तू समझू नाई जीजी, कहियो तहार तारीफ किहिन बड़े जने, आ? तोहे तो हरदम मोटी, ढोल, भैंस, हाथी, यह कुल कहिन। आँखिया अखिया मेंढक जैसन, आ मुहा उहा झउआ जैसन। अरे दादा, का का नाई कहे हैं, एक्को जबान तो नीक तोहरे बारे में नाई कहे हैं, जीजी हो। याद करो, कुल ध्यान करो। बतिया तो सही कहे दखिनहिया। ए झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा। ओ गोरी बड़ी बड़ी, ओ गोरी बड़ी बड़ी अखिया तोहार लगे जैसे कजरौटा। ये जीजी, ई वनही खातिर कहत हिन, जकरे घरा रुकत हिन जीजी, तेही आए होई सपनवा मा। ओ गोरी बड़ी बड़ी अखिया तोहार लगे जैसे कजरौटा। हाँ गोरी तू तो बाट्यू, हो गोरी तू तो बाट्यू कली कचनार, बदन तोहर गुलदस्ता। हाँ धना तू तो बाट्यू कली कचनार, बदन तोहर गुलदस्ता। वाह वाह गजब, केतना सुगंधित बदन तोहर गुलदस्ता। ए झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा हो, ए झिनकुआ के बप्पा। अरे मोटकी, तै हियाँ? काहे? मोटकी के नहीं आवे के रहा? केहू और का आवे के रहा? अरे मतलब हमारी नाई बाटे, हम ये कहिता कि हाँ, हाँ, का हुआ, हैं? अरे अभी कहिता कि हमार मलकिन, हमार मेहरारू तू हो तो, तू ना आइबो हमें घरा तो और के दूसर के आई? वो नहीं आई है, वो नहीं, जेका तू 5-5 किलो अमरती खवावत हा, चाट चाउमीन खवावत हा, रसगुल्ला छेना मिठाई खवावत हा। अरे आज तोका का होइ गा? ऐसन कैसे कहा तू? हम केहू का नहीं खवाई, हमरे पास इतना पैसा है ना है कि हम लाके केहू का कुछ भी खवाई। सारे कहिया एक कच्छा हम 6 महीना से धोए धोए का पहिरे थे, अब तू अपना कच्छा नहीं सियाए पाइत, तो हम केहू का जलेबी अमरती का खवाई? जरूर, जरूर हमरे तोहरे बीच में केहू झगड़ा लगाई दीस है। और ऐसा केहू ना कही, केहू चाहत ना है कि हमहू तू प्रेम से और नीक से रही। सब चाहत है कि हमहू तू झगड़वे करी, झगड़वे। यानी के मुँह से ऐसे कोनो राज उगलवाए ना मिली। या जीजी, ऐसे ना कुछ जान पाइबो, ना कायदे का उलझाओ, कायदे का है। अच्छा ठीक है झिनकू बप्पा, कौनो नाई, चलो खाना वाना खाओ। खाना में है ना, हम खाली सब्जी रोटी बनाए है, सब्जी रोटी। अच्छा ठीक है, सब्जी रोटी बनाए हो, कौनो बात नाई। हम जाइत है ना बगलिया, जौन नंदनी है ना, नंदनी के घरा, उन्हीं के अम्मा से ना एक लोटा माठा मांग लाइत है। जानत हो सब्जी रोटी हम नाई खा पाइत। तब बगलिया का है, नंदनी किहाँ का है, उनके अम्मा से काहे मांगा जाता? और तो गौवा में भैंस लागत है, और केहू किहाँ चला जाओ, ले आओ। अरे नाही नाही, उ बहुत बढ़िया माठा बनावत ही, दही जमाए का, साफ सफाई रहत उनके घरे, और सबके घरे साफ सफाई नाई रहत। अच्छा ठीक है, जाओ। बाटे हो मलकिन? हाँ, मने कहाँ चली जइहैं मलकिन घर दुआर छोड़ के? यतना तू हमका मोहात, मने अबही अबही है जाता है हमरे लगा से, अब फिर तू कुल्ला करे के बहाना लोटा लेके चला आयो हमरे लगे। यतना तगड़ा मुँह धधाना। तू मुँह धधा के बात कहत है, यक्का मिनट निगहिया से हमरे तू उतरतिउ नाई। तिनची भर भई के वलर गयन वहीं वढक गयन, आँख लागी गए, त सपना तहार देखित है, सपना तहार देखित है कि तहरे साथे हम नाचित गाइत है। अब गाइत है, ऐसन गाना गाइत है कि का बात। तू हमरे आँखी के सामने ही, हम तोहरे आँखी के सामने हन, हम गाइत है, ओ गोरी बड़ी बड़ी, ओ गोरी बड़ी बड़ी अँखिया तोहार लगे जैसे कजरौटा। सपना में आवे लागेन तोहरे। चला कौनो नाई। अच्छा आओ बैठा, बैठा बगलिया हमरे। तू बैठे के बात कहत ही, आज तो हमार जनवे लइ लेत मोटकी। हम ऐसे गावत रहन सपनवा में, ऐसे सुन लिहिस मोटकी। और दादा हमरे ऊपर चढ़ लिहिस, कहिस बताओ कैसे गावत हो, का करत हो, का नहीं, कौनो कौनो मेर बहाना बनाए का हम माठा मांगे के बहाने तोहरे लगे चला। मोटकी तो हमरे खाली सब्जी रोटी आज बनाए ही, जौने से कि हमार पेटो नहीं भरत। यह काम करो, माठा तो हम तुका दई देब लेके जा, लेकिन बैठा, बैठा, हम खाना बनाई तोहरे मनपसंद का, तो खाई ले तब जाओ। मने तू हमरे लिए इतना कुल करत हो, मुँह से निकरत नहीं, जौन चीज लाके हाजिर कई दियत हो, मेर मेर के खवावत पहरावत हो। हम साड़ी कहन, हमरे साड़ी नाई बा, पाँच ठो इकट्ठे लाके साड़ी दई दियो। अहि रे मोरी मैया। देखियो जीजी, देखियो असलियत अब तोहरे सामने आए। हमार बिटिया जौन कुछ मांगत ही, जिद करत ही, तवन लइके आवत हो। त तू हमार ख्याल रखो, हमरे बिटिया ख्याल रखो, त मने हम तोहार नाई ख्याल रख सकित है। हम त सोचत रहन ना, तू हमार ख्याल रखा, हम तोहार ख्याल रखी, लेकिन ऐसे अइबो जाबो, हमहू तुमसे मिलबे, लगवा देखिहैं का कहिहैं। त हम कहत रहन ना कि चुटकी भर सिंदूर का मामला है, त लाके हमरे मंगिया में भर लियो। मोटकी का ना सोचो, वो हो जइहैं घर वाली, हम हो जाबे बाहर वाली। अहि रे मोरी मैया, अब हम का करी? का करबू जिज्जी, का करबू? खड़ी है के तमाशा देखो गाले पे हाथ धई के, और का करबू? जेवना ना जी आवे, गगरवा गिरा झाम से, गगरवा गिरा झाम से, सास तोरा पुतवा रूठल काहे हमसे, सास तोरा पुतवा रूठल काहे हमसे। मम्मी, आ मम्मी। का भा बाबू, खाना ना मांग्यो, खाना ना मांग्यो, कुछ अबे बनाए नाई पान है, भूख लाग हुए तो गिलास पानी पी लियो। अरे नाई, नाई मम्मी, हमरे तो भूख लागी नाई सकत है। अखिया खोला ताकत इंची हमरी ओरिया, ये जो हमरे सथवा ही ना, ये हमार पेट हरदम भरे रहथिन, हरदम भरे रहथिन, कुछ ना कुछ खवावा करथिन। अरे मोरी माई, ये किया हुआ, कहाँ के हुआ है? इतना तोहरे ऊपर मेहरबान हुआ थिन भैया। मम्मी है, ये हमरे स्कूल में पढ़ा थिन, ता हमरे दोनों जने ना एक दूसरे से प्यार करी थी, शादी करा चाही थी, ता वह तुमसे आज्ञा लिए आन है। अरे हे जानू, तू काहे नहीं कुछ कहतू मम्मी से? हाँ, तू कहबू तो के जाने हमें तो समझ पावे मम्मी हमरे त सदिया करे कहाँ हाँ भर लिए। हाँ आंटी जी, हम दोनों जने एक दूसरे से प्यार करी थी। वह पूछे आन हा, आज्ञा ले आन हा कि जाए थे मंदिर में शादी करे दोनों जने। दहिजरू के पुतऊ कलुआऊ, तहरे एतनी सी उमिरिया मइया, तहरे शादी बियाह का शौक चर्रान बाटे। ऐसा तहार बाप रहे, उनका शौक चर्रान ना, गए कोनो नई नवेली से शादी रचाए लिहिन। जिंदगी हमार गरद कई का धई दीन, घूम के नाई ताकत है कि अपनी लड़की को घूम के ताके कि हमार लड़कवा खात पियत है, का करत है। दहिजरू के पुतऊ, तुम्हें पसावन पिया पिया हम जियायन, यही दिन रात खाती, क्या तो हमरे मुँह पर ऐसे कहा कि शादी करबे? मारब सोटा लइके, का जाने रहे हो। जाओ कल्लू, तू आपन छगड़ी लइके जाओ, हम आपन भैंस चरावत लइके चली जाब, हमरे लगे ना बैठो, अपने छगड़ी में जाओ तू। हमार तहार जोड़ी भले बहुत जमत हुए, लेकिन हमरा दुनू जना एक दूसरे के किस्मत में नाई हन, नाई हन। तहार महतारी इतना पत्थर दिल क ही कि का बताई। ना, हमरे मम्मी कुछ ना कहे, कुछ ना कहे, हमरे मम्मी बहुत नेक हिन। अही रे मोरी मैया, ई का भा दादा तन्हन दोनों का? का भा रे सुगनी, का भा? कलुआ, का भा? ए बड़की अम्मा, तू कुल जनता बाटे। मम्मी हमरे दू जना का नाई अकी हुए दे हैं, नाई हुए दे हैं। का करी भैया, हम तोहरे मम्मी के दुख देखे हन, बहुत दुख काटे ही बेचारी, जाने हो? त अब हम का करी? हमें कौनो आइडिया लगावे के पड़ी, तब तोहरे दुनो जने का हम गठबंधन कराए पाइब। जब से तोहरे बाबू साहब निकरे है घूमी के नाई ताकेनी कि अपन बेटवा बिटिया देख ली। हे बड़की माई, हम तोहर एहसान मानब बड़की माई, हमार शादी इन्हीं से कराई दियो। पहिले हमें कौनो जुगाड़ हेरे के पड़ी रे भैया, जुगाड़ हेरी तब बताई, तना निश्चिंत रहो। थोड़ा और दम लगा के, जोर लगा के हमार पैर दबाओ, जैसे जान पर से सहलावत हो धीरे धीरे। हम डेराइत है, हम डेराइत है कि तहार पाँव इतना नाजुक है, कोमल है, कहूँ जोर लगा के दबाई त कहूँ पिराए ना लागे, चमक ना जाए, बिजकुली ना जाए। रे मोरी मैया, रे मोरी महतरिया, ये दहिजरू के पुतऊ हमरे देवरनिया का कहियो एक गिलास पानी भरि के नाई दीन। आ हे देखो, छगड़ी ऐसे परी बाटी आधा नंगी पुंगी, एकर टांग दबावत हैं। पापा, हे पापा। अरे बाप रे बाप, अबहीं तो अपने लड़कियो बच्चे नाई है, ई तुमका पापा के बुलावत है। हम्मे के हियाँ पापा बुला सकत है, हमरे हियाँ को लड़के बच्चे है ही नाई है। कहा है लाट बकस सिंह। मानन कि छैल छबीली नई मेहरारू पाए का तो दखिनाही का भुलाए सकता, लेकिन अपन लड़का बच्चा तू कैसे भुलाए सकता? आ? तुहे ना याद है कि तू कौनो लड़का बच्चा पैदा किए रहे हो? अरे भौजी, हियाँ कैसे? मेहरारू लड़के एक एक अनाज का तरसत हिन, परेशान हिन। बेचारे छगड़ी बकरी जियाए के बेच बाच के कौनो मेर अपन दिन काटत हिन। आ हियाँ तो रंगरलिया मनावत है। दहिजरी के पुतऊ रंगरलिया मनावत है कि हियाँ गुलामी का जिंदगी जियत है। हे भौजी, धीरे बोलो, धीरे बोलो, नाहीं सुन ली तो हमें और तसिया दी और हमें तार गार ली। ई पहिले हमें लालच दे के फंसाइस, अब हमसे बहुत काम करावत ही, हम परेशान हन। कौनो उपाय बताओ भौजी। तनी तू पीछे हटो तो। हे, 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 चुरैलिया, तू दूसरे का जिंदगी बर्बाद कई का हियाँ मौज मनावती, झिन झिन लड़के पीकत बाटे, बाप खाती तरसत बाटे। अब तू ताकत रहि जाबो, ताकत रहि जाबो, हम इनका लइके जाइत है। हे, हे, हे बुढ़िया खुसट, तुम्हें पता का है? अहि रे मोरी मैया, केका तो बुढ़िया खुसट कहा थे रे, केका बुढ़िया खुसट कहा थे? तू ही बुढ़िया खुसट, तोहरे अकिल दिमाग तो है नहीं, हम इनसे कोर्ट मैरिज कराए हैं, इन्हें लेके जाबू ना, तोहरे ऊपर हम केस कर देब, केस। हे बहिनी, तहार गोड़ धइली, हम तहार गोड़ धइली। जाए दे हमरा कलुआ का पापा का, हमार देवर हुआ, हमार देवरान बहुत दुखी है। ओकर दुखी देखी का, लड़कन का दुखी देखी का हमार करेज फाटत है। जौने हमरे देवरू गोड़वा तहार दबावत रहे ना, तो ला हम तहार गोड़वा दबाई दी, जौन कहा तो हम कह दी तहार। अब हम समझ गए कि इनके लोग के लिए तो कुछ भी कह सकती है। तो एक काम करा कि हमें तहार कोनो जरूरत ना है। जे इन्हें ले जावा चाहत है ना, तो आपन मर्द हमरे हवाले कइ दियो। अरे बहिनी, ई का कहा तू? ऐसन कैसे हो सकत है? ऐसन नहीं हो सकत है। अरे वो बुढ़ी, ऐसन नहीं हो सकत है, तो दफा हो जाओ यहाँ से, दफा हो जाओ यहाँ से। इन्हें ले नहीं जा सकत हूँ। हमें एक आदमी के जरूरत है, एक आदमी हमें चाहिए, तबे जा सकत हैं। अब बहिनी का करी, हम तो बड़े मुसीबत में फंस गए। बाकी कलुआ खातिर कुछ ना कुछ हमें करे के पड़ी। हिला, हिला, झिनकुआ के पापा। हाँ, हाँ, दिनची चलाओ तो। हाँ, ही नहरी। कहाँ है नहरिया के? हाँ, वही जौन छटका, हाँ, घरा बाटे, हाँ। इमरजेंसी बा, बहुत जरूरी बाटे। हाँ, चला आओ। हेलो, हेलो, दखिनहिया। हाँ, चली आता तिनची नहरिया के। हाँ, वही बगियावा जवन बाटे, छोटकी बगियावा, हाँ। हाँ, छोटकी बगिया के लगे चली। हाँ, ई कलुओ बाटे, हमरे सथवा है। आ, हाली आ। हे भौजी, तू का करे जाती हो, हम नाहीं कुछ समझन। अरे ओ बबुआ, तू गलती किहो, बहुत बड़ी गलती किहो, नादानी मा। अउ वहू से बड़ी गलती हम करे जाई थी जानबूझ के, जानबूझ के। हमरे लिए अब कौनो दूसर रास्ता नाहीं है। का भा रे मोटकी? हे झिनकुआ के बापा, ए जे हमरे समनवा खड़ी ही, इनसे तू शादी कइ लियो। अउ ये जे बाटे कलुआ के पापा, इन्हें हम दखिनहा के हवाले कइ दीत है, आ कलुआ के शादी कराइ दीत है।